पानी ले आबू। का चिल्लात हू? आई गयो घूम के। हमार लड़की बताओ, कब्बे से रोवत बे, तू कहाँ गई रहे घूमे? हम खाना वाना नाहीं बनाए। घूमे गए रहे कि खेते में निरावे गए रहे? हाँ, हम लड़के बच्चे खिलाई, खाना पीना बनाई, बताओ काव काव करी? बड़ा घाम चढ़ना बाटे, का बताई? ए बाबू। हाँ भैया। ए माई। का भगवा? देखा, अब हम थक गए हैं, हमार आँख लाल होइ गए बाटे, अब हम जात ही घरे। जा, जा, तू घरे गुलाम हइये है, तू जा। जा, जा, मिजवा जुआ, मिज उज दिहा, उ थकी होई ना, खनवा बनवत के थकी हो, जाए के मिजवा ला, मिज दा। जा। बाबू तो बाबू, माई वैसे बोलत यहाँ। जा, दुल्हनिया मत जा, के। जा। हाँ, हम जात ही। तू घरे गुलाम है। जा, जा के मिजा। ई मेहरारू बस में होइ गया। जानू मेहरारू बस में होइ गया। हाँ, ई जोने मेहरारू कहे, वह सुनिए। पता न कहाँ चला गए हैं सब हमरे घर के। लड़के कौनो ख्याल ही ना, बतावा ला लड़के रोवत बाटे। इनका से हम सारा दिन कामो करी और लड़के खिलाई। केहू देखात नाय बाटे, सिर्फ कामे काम देखात बा। बतावा हमार लड़के खटिया छोड़े रोवत बा। अरे का भवा? अरे का भवा का? लड़के बच्चे खिलावत जाबे कि ना खिलावत जाबे? हम काम धंधा ना करब, हमरे बस के नाय बा कुछ। अरे लड़के के लेटा दे तब कमवा करा ना। ए, लड़के रोवत त बा, केहू देखात बा? तो कहाँ गए बाबू माई? का जनी कहाँ तोहार बाबू माई गए बाटेन, हमका का पता, जाहू देखा। क्या बताई, जा भाई, तबे मेहरारू के ताना सुनी हम हमेशा। हमका ले आवा, हम खिलावत हई। आ जा, जवन आया पर काम करा। अरे जी रोवा राजू, नहीं तोहरे कारण भाई मेहरारू हमका मारे जवन है चिमटा से। अरे चुप हो जाता, क्या बताई। अब लड़किया काम आई? का भवा? अरे कहाँ चली गई रहू? ए, खेते में गए रहे, और कहाँ जाए? भैया, भैया। देखा तो कब्बे से रोवत बाटे। अब बोलत यहाँ हमका चभर चभर। ए, दुल्हनिया का करता है? अरे माई, अकेले का का करे उ? काम करे, गदेला खिलावे। अरे, तो हम खेती गृहस्थी देखी कि लड़की लग बैठा रही, कैसे पेट चले? बाबू तो बाटे ना, अपन करही हुई। हमहू जाते थोड़ बहुत निराय देबे। तू ही लड़के खिलावा। अच्छा। हाँ। भैया, बाबू, बाबू। ए पुतो, अरे खाना पानी ले अबू, घामे से आही खेते से। का चिल्लात हू? आई गयो घूम के। हमार लड़की बताओ, कब्बे से रोवत बे, तू कहाँ गई रहे घूमे? हम खाना वाना नाय बनाए। घूमे गए रहे कि खेते में निरावे गए रहे? हाँ, हम लड़के बच्चे खिलाई, खाना पीना बनाई, बताओ काव काव करी? का करबे, लड़कवा के लेके हम बैठे रहे, खेतिया कैसे होई? रोवत तो बा सबेर वैसे। लड़के देखी खाना बनाई, बतावा। खानवा बनवा, लड़को देखा, खेतवा में धनवा ना होत, का खाबा? हम कुछ ना जाने। लड़के बच्चा हम रोवाए, खाना पीना ना बनाई पाओ। खात जा चाहे जिन खात जा। ए देखा बूढ़ा, हमका तो हमार लड़के बच्चा हम लेके जात ही। जा अपन ही करा, खा, कुछ भी करा, चाहे जौन करा। आप देखे लड़का रोवत। अरे भगवान, का बताई, मेड़ बान्हा बान्हा तो दोपहर होइ गया, न पानी पिए के मिला, न खाए के मिला। न तू आऊ है हमका देखा, का करत बा बुढ़वा, का नाई करत बा। तोहार सबे का ई राज घरे का हमार चलावा न चल पाए भैया, हमरे बात का ना आने समझू। बैठी यहाँ बैठी बैठी हमार मुँह लगा जा, कुछ खाना पीना रहू, भूख लाग गया। आज खाना वाना कुछ नाई बना बा, दुल्हन के लड़का रोवत रहन है, खाना वाना कुछ नाई बना, वह लड़का लेके बैठा है। आज ढेर मेहरारू लेके लड़के ले खाना ना बनैले, तू क्या के बुढ़िया बुढ़वा का हन काम है। एक तुहन के खाए पिए के चाहे के लड़के लेके बैठी रही है। अब बेटवा है इतना, वो रोक लगाए, दाब लगाए, अपन गली गली कहाँ घूमत हन, टहरत हन, उनका कुछ सोचे फिके चिंते नाहीं। कौन सोच फिकिर बा? बैठे बैठे खात हन, गदरिया फूलत हन, पतोहियो बेटौनो, बेटौना सबसे ज्यादा गदहा बा। ए पतोहिया! का बाबू? अरे दुल्हन, कुछ खाना पीना लगू देबू, दुकान है, सबे फरुआ चलाओ, चलाओ, हम हालत खराब बा। का करी बाबू, लड़के बच्चे सबेरे से रोवत बा, के खिलावे वाला है ये नहीं, मैं का करी बतावा? ए, जहाँ के मैं रोवत बा। हाँ, ये देखत ना आया है, कैसे रोवत बा। तू खानवा बनाई लेवा का बिटिया, का बताए? तुहार सास पतोह तो हम जैसे बाटू वैसे भगवान, तू तो जना उहो खटत बा, हम खटत बा। तू घरे में बेटौना कहाँ भेजे रहत है, उड़द बात गए ना पौतन खाना पीना बने का जनी कहाँ घूमत रहत हन बूढ़ा, हमका का पता। रोक लगोबे ना होता तो अपने मन के होबे करिए। उनका देखात नहीं। रोके दाबेल करा, डांट करा। का उनका देखाए? तू आ जा, तो उनका छिनो का एक बताई सारे कहाँ आज। कहाँ गा बा, उ कुछ पता बा? नहीं, हमको कुछ बताए तो नहीं, लेकिन बतावा, लड़की के तबीयत खराब बा, सबेरे से लड़किया रोवत बाटे, और तू सही खेते गा बाटा, कैसे हम खाना पीना बनाई, बतावा? यह ठीक है, कहा तू, तोहार गलती कुल है, लेकिन तोका कुछ करे चाहे, बुढ़वा खटत बा, दुकान हो, गर्मी निकल, गर्मी पड़ बा, का बताई? आ लड़का रोवत बा, हे, हम तबो रोवत बा। कहाँ गए, कहाँ गवा उ सार? का जानी कहाँ गए? कुछ कहल नहीं? नहीं, हमसे कुछ नहीं कहन है। अरे तोहर मालिक हन, कुछ बताए तक ना जाते ना, हम फलाने जग जाते ही, ये काम में जाते ही, बतौते नहीं। नहीं, हमको कुछ नहीं पता, हम खाना वाना ना बनाओ, अपन जा, अपन बनवा खाओ, हमरे बस का नहीं बा, हम अपन लड़के रोज तो का हमका रोबात यहाँ, रोबाओगा सारे कहाँ? जौन घूमत बा वहाँ, ऐसा लड़का लाई के लाओ कर दो, तू खिया। ए, हे आवत है सारे, तो इनका देख ले, देख ले सारे। का भो बाबू, खेते से लौटी आया? खेते से उधर कर बेटे तो है। अब भाई, हम खेतवा में गए रहे। हाँ, देख, हम खेतवा में मिले हैं। जैसे आया हो तो वैसे थम गए हैं। तो हम जानते हैं कि बाबू के टाइम भर घरे जाता है, तो चलिए, हम वहाँ देख ले। देखा बाबू, बेटवा के बा तबीयत खराब। हाँ। अब ओका जात है लिया के झरावे। अब जाता है, अब जाता है। तो तब कब जाई? ये कहे के मतलब हमसे काम में से लौट के आई, तो ये खाना ना पाए, तो दुपहर जा दवाई करा। का भवा, खाना नहीं खाया? खाना मिला बा? जा पूछा तू, बड़ा पूछा। अरे का हम पूछी, तहार सब सहूर वैसे है। देखा माई, तुहू जानत बाटू, आ तुहू जानत बाटा, मेहरारू अकेला है, कहाँ कहाँ करे, गदेला खिलाए के, खाना बनाए के, घरे में बर्तन करे के, झाड़ू पोछा करे। लड़का तू खिलावा, घूमत तो है सारा दिन, है। लड़का तू खिलावा, दू चार ठो नौकर ले धई रख जा। हम घूमत है बाबू। कौन काम करे है? प्रधान बोला रहन, चला करे वहीं। का करे के? कौन काम दोसर पड़ गया प्रधान से? अरे सोचा तो ही प्रधान के साथ कौन नौकरी उकरी पाई जाई। प्रधान नौकरी दे है? अरे कहाँ ना दे ही नौकरी? प्रधान बहुत नौकरी दे है, अपने मेहरारू को लुगा धोती हुए गोबर पानी कर रही है, कौन नौकरी पाऊबे? अरे सुना तो हूँ, अरे हियाँ आवा। बुलाई ले। अरे भवानी। भवानी। हाँ, नहीं और का कही? इतना दुलार। रानी का दुलार करे ना। कितना भी चिल्लाता है भाई, घूम के लौटा है। अरे बाबू, वो खाना ना आई पैन चिल्लात हन कब से। तो घूमत तो है सारा दिन, सवेरे से लड़के रोवत बाटे, जो ना तुसे लड़के बच्चा ना देख सकते। सुन ले, हाँ, सुन लो माई। सुना ताही। सही बतावा तुमने जने, हम खेते काम करी कि घरे चली रोटी बनाई खियाई, तो हमका समझ के, हम कहीं जवाब देते। अब बाबू तू ही न बतावा, मेहरारू का का करे? तहार सबके सेवा करे कि लड़का के सेवा करे कि खाना पीना बनावे? अच्छा, ई बतावा, तू भूमि में से पैदा भया है? हम ई कहा तही। सुन माँ बात। सुना पहले हमार बतिया सुन ला। सुबेरे होत है तो फरुआ उठा लेबा। आ चल देबा खेते में। इहो न कहबा रह के दुअरवा झाड़ुए मार देई। और अम्मा, तू सुबेर होत बाबू के पाछे, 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 पाछे। कहाँ गए बुढ़ऊ? चली जाबू। इहो न कहबू। अरे के चूल्हो पोत देई। अरे के चूल्हो में अगिए जलाई देई। ए चूल्हा पोते खोत, बर्तने मांजे खोत, झड़ुए लगा खोत, का करे पुता हुआ। अरे अब जानती हो गदेला नन्हवार बाटे, कैसे करे रमुआ हमार मेहरारू। सुन ना माई बाबूजी, हमसे खाना वाना ना बने, लड़के सारा दिन रोवत बा, तो दवाई सुई कराउब, ठीक है, आराम होए, तब करब। लड़का हमका दे, सुना, हम खेत बाड़ी कह के आई यही। माई हो। हाँ, चलता ही। सुना। तू खाना बनावा। हाँ। बाबू झाड़ू लगाई ही। अच्छा। मेहरारू लड़के खिलाए। अब तो बर्तन मांजबा। अरे माई, हम जात ही खेत में बस। जा। खेत में जा, कौनो से जाता को कौन खाई नहीं होगा। जा तो हाँ, दोनों जने। आए हाथ सकल ले आई है। संडे, संडे आए हैं। देखा बाबू, ताना जिन मारा करा। एक बात बताई। हम तो जाते ही बकवास करत जा, हम बनाऊ बनाऊ ना, अपन बने खात जा। अरे, का अरे बनौबू तू? तू ना बनौबू, तोहरा गोड़ तोहरी के हाथ में मेहंदी आवे, का बनौबू? बाबू, तहार आदत खराब है। आदत तोहार खराब है। मेहरारू के मनो रहे खाना बनावे के ना। लेकिन तू सब एक से एक बात बोल देत है। ले रे। तो तुम्हें खाना नहीं खा पाई। चर्बी तोहरे कही बा, खुदे मेहरारू के खुदे चढ़ाए, आज खाना कहाँ मिले करता है? हम चढ़ाए ही। और का, हम चढ़ाए ही। अरे। हम जो पढ़ाई में खटे खटे मर जाता है, करिया हो जाता है। ई चूतिया है। मेहरारू बस में बा, चाहे मेहरारू जो कहे उहे करे। अरे अंदर, अंदर तेल गरम करके ओकर गोड़वा मींजत है। हाँ, गोड़ हाथ मींजत है। पूरा मींजत है। अरे, का माई, कैसन बोलत यहू? कैसे नहीं बोली बेटवा? बा, देखे खटिया ओलरा रहत है, तू दे तेल लेके मालिश करत रहत है। तो का करी? मेहरारू के मिजी तो केकर मिजी? तो हम कसरत दारा जुआए रे। और तोका चाहे कब्बो गोड़वा ना छुए होई। छुए चाहे ना छुए, हम तो छुअत ही। आ तू तो मेहरारू गुलाम तो बानी ना बेटा। अब बकवास बंद करा माई, बहुत होई कतर कतर। जा, हम जात ही घरे में। चल रे, आ चल खेते में तो जा, अब खाना नहीं मिले, चल खेते में। हाँ। चल खेते में चली, अब खाना नहीं मिले, और चली, बिहान खाए हो, देखा जाए, सारी देख बजा हो।